का भैया, नेवतो खाए चलबे? केकरे भैया? अरे, तिवारी क तिलिया खाए भुलवाए गए। भुलाए गए भैया। चलबा कि नहीं? चला, चला। आवे, आवे, खोज। एकदम भुलाए गए, चला। अब बताई, इतना पागल मनई हन, घरे क हमरे 20 दाईं के आलू के मेड़ी चढ़ावे के बा, लेकिन कौनो ना सुनत है। का चिंटू को पुड़िया खाए चलबे? क्या बात है सर। चलवइये तो रहे भैया, रात के लेट होइ गए। का चलता है? हाँ, हम सब तैयार है, आइटम छूट जाए। ये बात। चला भैया, चलता है, लेकिन 2 मिनट रुक जाता। का करबे? अरे, हमरे बहुत तेज लागबे। कोला लागबे? हाँ। लेकिन हम रुक नहीं पाए बचवा। मोर भैया, 2 मिनट रुक जाता ना। अच्छा, चलता है, वहीं आवा। अच्छा, ठीक बा, हम कह के आवत है, लेकिन बिना हमरे आए खाया जिन। ठीक बा, लेकिन जल्दी आ जाबा, तबे रुकवा रहा। बस भैया, हम तुरंत आवत है। आइटम बढ़िया बा, हम सब रुकब ना, ना जाओ भैया। अरे काका तो यह बैठे हैं। का काका, पुड़िया खाए चलबे? के करी है भैया? अरे तिवारी का तिलक तोहका पता ही नहीं बे। हमका तो राजू नेवतवा ही नाहीं देहन भैया। तोहार नेवता नाहीं है? नाही भैया, लेकिन चलब जरूर उनकी यहाँ खाए। अरे बिना नेवता कैसे चलबा राजू? राजू, उनकी यहाँ खूब निक निक आइटम बना होए भैया। कैसे तू जानता है निक निक आइटम बना होए? अरे नाहीं जानता, उनकी यहाँ बहुत अच्छा व्यवस्था होत है। सुरने के रसेदार बना होए, मटर पनीर बनी होए, चलब जरूर भैया। लेकिन बिना नेवता के ना जाए के चाही काका। नाही, हम चलब भाई, जाना है। चला भले ना तब। नेवता देहन त का। चला तब, चला, चला, जल्दी चला। करा राजू। व्यवस्था नंबर 1 बा काका वहीं। अच्छा, का वहीं राजभोगो मिले? राजभोगवा नाहीं राजू, कुल मिले। जितनी व्यवस्था होत कुल के है, नंबर 1 चौचक व्यवस्था। जल्दी चला तब, तब राजू। चला जल्दी भैया, छूट जाए भाई आइटम हुआ तो हम सब राजू लेट के यार। भैया चिंटू को फोन लगावते देखते आवत कि नाहीं। अरे, अरे माई। अरे काका, अरे का राम रे। उठाओ, उठाइए, अरे उठाओ, राम रे। उठाओ, उठाओ। अरे भैया, लागत पोली मोच खाई भैया। मोच अरे राम। खाई, अरे बांध भैया, बांध, गौछे बांध तो, अरे राम, समझ नहीं अरे राजू, तो हम अरे राम जौन हो। वो पुड़िया खाए में बाधा डारा का बताई। हाँ, ऐसे कस के बांध भैया तो। हाँ, हाँ। पुड़िया खाए में बाधा। अरे राम रे, पौली लागत मोच खाई भैया। अरे काका, चला पहले दवाई के। नहीं भैया, दवाई ये बाद में मिल जाए, चला पहले पुड़िया खाए। अरे राजू, पहले गोड़ देखता, दवाई कराऊ तो है। अरे भाई, पुड़िया ना मिले, दवाई बाद में मिल जाए, चला खाई ले भाई, पकड़े के लिए, चला। राजू, पूड़ी कितना शौकीन, अरे। अरे भाई रे। चला राजू। हाँ, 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 हाँ।